हाँपली। का बताई बहिनी, एतना खुशिहाली के मारे अब भतारा काटिउ लै लै, अबहिन सुत्तति बाटिनी। का करी हमार बहिनी लोगन, कहनी लै चली दिया उआ दई देई, कुल जराई लिया, नहीं त भतार काटी लै लै, का पता जरइबे न करे, एतनी कंजूस, एतनी मोचिनी है इन कुली। ए दखिनाही, अरे भिनहु क होई गा, ले उठ जा कुल्हिन। अरे मोरे बहिनी लोगन, देखती हो, सूरज देवता कपारे पे चढ़ी आईने। अया बहिन नाई कहती है इनकी भतार काटिउ लै लै उठ जाई। का करी बहिनी लोगन, अयोध्या नाई जाए पाइबे, त घरे से राम के दर्शन पूजा करबे। का हो हमार बड़की जिज्जी, आइ के भिनहु क भिनहु क कपारे पे हल्ला गुल्ला कइले बाटू। जा भतार काटियो, नहीं ते तुहे हल्ला गुल्ला लागत बा। एतना राम नाम के जयकारा गूंजत बा देश विदेश में, आइल बाटू ये सुत्ते तू, मने दिया उआ आज नाई जरइबू? अयोध्या नाई चल मिलल, ते अपन घरे दुआर सजाई के, केतनो नाई त नवे 10 दिया जराए दा बहिनी। का हो हमार बड़की जिज्जी, राम नाम पे कमाई करे लगलू, दिया बेचे के बिजनेस खोली लेहलू हमार बड़की जिज्जी। जा हमार बड़की जिज्जी, तोहसे उम्मीद नाई रहल है। जा भतार काटी, नहीं त तुहे कुछ मालूम बा? हम राम नाम पे दान लुटावत बाटी घी और दिया के। हाँ रे दखिनाही, हम इहे सोचली है कि सब सोना चांदी पैसा कौड़ी चढ़ावत चढ़ावत बा राम के मंदिर में। अब हमरे भगवान जवन दिहे बाटे तवने हम दानी लुटाई देई, दीदी बहिनिन के घरे घी दिया पहुँचाई देई, अपने जरावे राम मंदिर के उद्घाटन के दिने खुशिया के मारे। कुहू हमार बड़की जिज्जी, कहिया से तोहर एतना बड़ा करेजा होई गए? जब हमार बड़की जिज्जी श्री राम प्रभु खातिन तू एतना करत बाटू, त हमहू हमार बड़की जिज्जी का सोचत बाटी कि चार मनइन के बलावा बलाई के खाना खिवाई देई, आ डीजे मंगवाई के बजाई, आ खूब निके घर दुआर सजाई देई। हमार बड़की जिज्जी, काहे पाँचे दिया जराइब राम के खुशी में? हमरे श्री राम प्रभु 500 बरिस साल के बाद अयोध्या लौटत बाटे हमार बड़की जिज्जी। ऐसा तैसा नाई पाँच दिया जराई के जश्न मनाई जाई, पूरा खूब धूमधाम से जश्न मनाई जाई हमार बड़की जिज्जी। ई बात भई दखिनाही राम भक्त वाली। ए हमार बड़की जिज्जी, हम का कहिला, तोहरे घरे चला प्रोग्राम रखी जाए। हाँ दखिनाही सही कहती बाटी, हमें आधा तिहाई अपन घर दुआर सजाए भयल बाटी। हम इहे कहनी ले चली तोहन के घर दुइयावा पहुँचाई देई, ओकरे बाद आई के सजाइबे आपन। बड़ा नीक कइलू हमार बड़की जिज्जी। जल्दी जल्दी आ दखिनाही, है जे हमार वीडियोवा देखत बा दीदी बहिनी बाबू भैया लोगन, यहलो लोगन के त दियावा पहुँचावे के बा, ताकि यहलो लोगन त जराई के राम के याद कर सके। और ये हमारे बड़की जिज्जी, ई तो ललका बहिनी हमनों से आगे निकरनी, आपन घर दुआर एकदम से सजाए नौनिन देखती बाटू, केतना नीक लगत बा। हमें लागत बा बड़की जिज्जी आधी रतिया ही सजाए नवनी। कुल त कुल दखिनाही देख के मन में बड़ी खुशी भइल कि ललकी एकदम अपने घरे दुआरे राम के झंडा लगाए नौले बा, श्री राम प्रभु जी के देख केतना नीक लागत बा। यह खुशी के मौका पे दखिनाही गुस्सा न करो, आ प्यार से बोल जय श्री राम, आ जय श्री राम कहि के आ ललकी के बलाओ। जय श्री राम ललका बहिनी। ए ललका बहिनी, बहिराए आवा है, देखा बड़की जिज्जी आइल बाटेन तोहसे मिले। जय श्री राम हमार बड़की जिज्जी आ दखिनहा जिज्जी। ए ललका बहिनी, तू तो रानी बड़ा छुपा रुस्तम निकरलू राम भक्त। अक्को दाई हमर लोगन से नाई बतौलिउ, चुपे चुपे आपन घर दुआर सजावती बाटू, राम नाम के पूरा झंडी अपने घरे दुआरे लहरावती बाटू। आ हई बड़की जिज्जी दियावा देती बाटिन, आ दियावा जराई के पूरा घर दुआरे आपन रोशन कर दिया। जा हमार दखिनहा जिज्जी, ई कवन बात करती बाटू? चारी ओर हमरे राम भगवान के नारा गूंजत बा, एतना जयकारा लागत बा। आहा, जब मोबाइल खोलत श्री राम जी के वीडियो देत बा, आ कैसे कहती बाटू छिपावे वाली बाती? तू नाई जानती बाटू कि 22 तारीख के अयोध्या में राम मंदिर के उद्घाटन बा? तू नाई सजा सकतू आपन घर दुआर? अरे हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, बच्चा बच्चा जय श्री राम बोलत बाटे, जय श्री राम। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम एतना खुश बाटी, एतना खुश बाटी, एतना खुश बाटी, का बताई हमार बड़की जिज्जी, मन करत बा हमार नाचे गावे के। ए ललका बहिनी, अपने मन के रोका ने, बड़की जिज्जी के घरे आज प्रोग्राम बाए, आ बड़की जिज्जी डीजे उजे कुली मंगावती बाटिन, आ बड़की जिज्जी अपन घरो दुआर सजावती बाटिन, वहीं चला, डीजे आई, आ श्री राम के गाना बजाई जाई, आ रात भर डांस कई जाई, आ दिया जराई जाई, आ राम भगवान, सीता मैया, लक्ष्मण भगवान सबके पूजा कई जाई, अर्चना कई जाई, वंदना कई जाई, दुनिया में जहिराई जाई कि हाँ, हमरे राम मंदिर के आज उद्घाटन बाय। अरे हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी इतनी कंजूस होई के कैसे दिया उआ दादा बाटत बाटी है, डीजे उजे मंगइहैं, कैसे प्रोग्राम रखिहैं? ए ललकी दखिनही, हमें कंजूस तो बोले मती, हमें अपने राम के अयोध्या लौटले के खुशी में कौनो कंजूसी नाई कर सकित। हमरे जवन बाय हम दिल खोल के दानी लुटाइबे। ते दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी, कौने बात के लेट बाय? चला आवा, तहरो घर झंडी पतंगी लगाई देई श्री राम जी के। हाँ, हाँ, आवा ललकी दखिनही, चला आवा, कुली तनकी मिल के सजवाए दे हमरो घर दुआर, तबे तो प्रोग्राम रखी जाई वही। ए हमार बड़की जिज्जी, आपन घर दुआरवा तो सजाए नौले बाटू राम के अयोध्या लौटले के खुशी में। खाली हमार बड़की जिज्जी एक कमी लौकती बाय कि अबहिन बढ़िया से दिया बिछ के नाई जरल बाय, अबहिन खूब रोशनी नाई लौकती बाय। हमार बड़की जिज्जी, उतारा दिया, बिछाई के झटा झट जराई उठे। नाही ललकी दखिनही, अबहिन एक कमी नाई बाय, अबहिन बहुत कमी बाय। अबहिन हम अपने पूरा टोला मोहल्ला वाले के बलाई बाटी, अबहिन हमरे टोला मोहल्ला के नाई आयल बाटे। आ कलुआ के भेजले बाटी भगवती कटवना के डीजे लेवै के, अबहिन नाई डीजे लइके आयल। बगैर डीजे बजवले मजा ना आई। राम का गाना बाजी, आ खूब बढ़िया डांस होई। का हो हमरे अम्मा बाबा, का बताई, अबहिन के तोहर लोगन के सलकल लागत बा? तोहर लोगन के कवन तैयार होवै के रहली, इतना टाइम लगाई देहलू है। काहे बच्चा आज नाई तैयार होबे? आज हमरे श्री राम प्रभु लौट के अयोध्या आवत बाटे, तनी बच्चा मेकअप ओकअप करे लगनी है, तो आ सोचली तनी मेकअप ओकअप कइ लेई, नहाए धोइ लेई बढ़िया से, तब न चलब राम के कजिया में, तब तनी लेट होइ गल बच्चा। ते हमारे अम्मा बाबा के पठाई देल होतू, तुहे लेट लगल तैयार होवई में, तनी बाबा हाथ पात बटाए होत है, बाबा के का करे के रहल है? ए बच्चा, तनी चेहरवा का फेशियल ओशियल करवली है, दरिया उरिया कटवाई के, दरिया उरिया कटवावे बनवावे में टाइम लगी गयल। अच्छा चला, सब जने आई गएला, आ कलुआ बहिन नाई डीजे लइके लवटल। अये ललकी दखिनही, तनी एक काम करा, चला झटा झट प्रसाद बनाए लिया। काहे ना हमार बड़की जीजी प्रसाद बनी, अवश्य हमार बड़की जीजी प्रसाद बनी, लेकिन तो हमारे बड़की जीजी पहले अपन घर दुआर गलियावा सजाए दिया। राम ऐसे होई के अपने गलियावा मन की जइहैं अयोध्या नगरिया। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। ले बड़की अम्मा, डीजे आई गया ले। ते कलुआ, लगा राम वाला गाना, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ये गनवा लगा, लगा कलुआ। रुक जो बड़की अम्मा, लगावत बाटी, लेकिन तो हमार बड़की अम्मा दियावा लेके मत ठाड़ रहो, जल्दी जल्दी घर दुआरवा सजा, आ कमवा झट झट निपटाई ले, आ तब त डीजैया लागी, तब त डांसवा होई, नहीं ते डीजैया चालू कइ देब हमार बड़की अम्मा, फिर कमवा पे तोर मने नहीं लागी, खाली छटकी छटकी अइबी नाचे दौड़ी दौड़ी। हाँ, हमार बड़की जिज्जी, कलुआ सही कहत बा, अब डीजैया बाजे लगी, त मनो नाचे लागी, आ एको कमवा धमवा नाई करे के मन करी। फिर हमार बड़की जिज्जी, राम भक्त मगन में मैं तो नाचूंगी। आज बच्चा लोगन हम डांस करब, तोहर लोगन देखिया, रोज तोहर लोगन डांस करेला ना, आज हम डांस करब अपने राम के अयोध्या लौटले के खुशी में, आज राम मंदिर उद्घाटन के खुशी में। हमसे पूछा मती ललकी दखिनही कि हम केतना खुश बाटी। आज अगर हम नाचत नाचत हमरे कुछ होइ जाई ना, तब हमें कौनो गमी नाई बाटे। ए बूढ़ा, हमहू तोहार साथ देब, तू नचबू तो हम बाकी नाई लगाइब, हमहू अपन कमरिया तोर डांस करब। अच्छा, अच्छा, ठीक है सब जने, कुल अपन इच्छा मनसा पूरा कइ लिहा। आज केहू का कौनो इच्छा नाई रहे के चाही। आज हमरे राम भगवान के मंदिर के उद्घाटन बाय। ए ललकी दखिनही, पहिले चला भगवान के पूजा पाठ कइ उठे राम जी के, ओकरे बाद कुछ होई। तब का चला लोगन झट झट खाना, मिठाई, पकवान झटा झट बढ़िया बढ़िया बनाई लिया, आ खाए पी लिया, सबके खियाए पियाई दिया, आ गाँव गाड़ा में प्रसाद ले जा बाँटियावा, ओकरे बाद अरथिले से डांस करा। बात हमार बड़की जिज्जी सही है, तू बोलती बाटू। हमार बड़की जिज्जी कहिया कवन गलत बात बोलैनी? अये दखिनही अम्मा, बाबा, कलुआ, बड़की जिज्जी, एक बार प्रेम से बोला जय श्री राम, जय सीता मैया की, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। हाँ दीदी, बहिनी, बाबू, भैया लोगन, हमार वीडियोवा प्यारा प्यारा देखे खातिर आपो सबके जय श्री राम। आपो सब एक बार प्रेम से बोले जय श्री राम। हाँ दीदी, बहिनी लोगन, एक दाई बोली द्या, बोलले में पैसा थोड़ी ना लागत बाय। हाँ दीदी बहिनी बाबू भैया लोगन, राम का नाम लेबा तो स्वर्ग के प्राप्ति पइबा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो पे जय श्री राम का प्यारा प्यारा कमेंट करने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।